बुढ़ऊ। गईली बजारे, अरे गोरिया अगारे। अरे हाय, हाय, हाय। अरे गईली बजारे, अरे गोरिया ए दीदी, रुका। अगारे। हमहू चलब दीदी। हाँ, चल छोटकी, चला सही दीदी। इतनी हमरे लड़िका बा, मेहरारू के छोड़ के चला गवा परदेस, न पैसा कौड़ी लगावे, न खोज खबर ले। ये बुढ़ौती हड्डी में कमाए सके, मेहरारू लोग, उनके मेहरारू कैसे खर्चा उर्चा हम खियाई? बताओ, मैं सिंगार टिकुली उकुली कहाँ से लाके देब? बतावा, हम का करी? कहाँ दुलहिन? जात है पुन्ने घरा। या घमवा में पुन्ने घरा का ले जात हो? ऐसे जात रहे के देखे घरा। हम कहियो देखे ना आए, हमके दीदी चला अपन घर देखा। हैं? अच्छा। चल। जा, लेकिन जल्दी आओ। का हो मजनू, कैसे बड़ा मना ना उदास फाड़ी बा का? का फाड़े का, चिकबल लोग तो ना बात करत। बैग राज, चिकबलवा ना। चिकबल दिल इतने आसानी से ना फाड़त रे बाबू। ना, दिला सोच। नहीं, दिल उल तो बहुत जबर बा। दिल उल बहुत हम जल्दी ना फाड़ल रहा हमारा। अच्छा। मुँह लटका रहा था ना। हम सोचे अरे, वो मुँह लटका बा बाबू के, फाड़ गयो। तबीयत खराब बने, वो पेट ओट झरत रहा शायद, तबे मना ना बहुत गिरा बात है। हाँ। पेट झरत बा? हाँ यार। तब यही बात पे कुछ सुना दे। अच्छा ठीक, शायरी सुना दे, सुनी थे, शायरी बहुत तगड़ा तुम्हारा था। आज वो हमार तबीयत ऐसे खराब बा, हम कुछ कह नहीं पाई बस। कहाँ है वो? चल बे, इसका तहीं सुना। हमसे सुना। हाँ, सुनाओ। चींटी चढ़ी पहाड़ पे, अंग्रेजों का जमाना था। और, और? आगे तो समझ लिया और का भाई। ओ, ठीक है, ये है का? दूर गए। ना यार। ले हमसे क्या सुन। सुनाओ यार? अरे बांस ऐसा काटो। हाँ। है बाबू? हाँ। लागत बा तोरे में दम। वाह, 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 वाह। और? जिसमें गांठ ना हो। हाँ। लौंडिया ऐसे छेड़ो। हाँ। जो टकलही हो। अरे वाह यार। देखे सारे। पूरा समझ लिए। बस सारे। लेकिन तू बदल दिया भाई, जरूर बात। नहीं, टकलही हो। नहीं, बात बदल दिया। यार, बहुत चालाक नहीं है मतलब यार। टकलही मतलब वो है, मतलब बदल दिए ने। अरे, हाँ, वह टकलही। समझ गए यार। और बतावा। और हो, हाल चाल बतावा। हाँ, हाल चाल का ससुर? जैसे तोहार चलत वैसे हमरो लोग चलत बा। हाँ, तोरो सबके पेट झरी पकड़े बा? नहीं, पेट झरी ना पकड़े बा। हाँ। बियाह हुआ ना होते। बियाह हुआ ना होते, देख रहे हैं, रड़ुअन की ना, तीनों जने घूमे। एकर बियाह होई, हम तो उतना होत बाटे यार, सबके होई जात बियाह शादी, सब मजा मारत हैं, हमरे तो ऐसे खाली बैठ के यार वार। सब ठीक है, हमें जुगाड़ करा, बियाह हुआ होई जाए। यार, देख सेवा। का, लेकिन यही लागे का होई बे बियाह में? पागल है का? सही यार। यही लागे बियाह करब ना ठीक हो, कितना दिन का है ये, हम लोग खेले खाए वाला उम्र बा। हाँ। बहन, 14-15 साल की उम्र में बा। तो 13 का है। बस, है देखा सारे। हाँ, अरे, का है जरा, पेटवा में से निकला है सर, जैसे। दाढ़ी उढ़ी हमरे ना होती है। ओकर का मतलब, दाढ़ी सर, तू मतलब हम 55 साल के हो गए, हमरे दाढ़ी बा, देखा। हाँ, सर, 55 साल का है। देखा, हम 13 के गए, 14, 15 के। चला। इनके कुछ बात हो रहे ज्यादा। अच्छा, जिन का है का सारे कहिए। हाँ, का, इनका नाम आते का। चल, और बताओ। इतना लंबा तीर मार दे बाबू। मने मन में प्यार हुई जाता है। और का? छोटा बम बड़ा धमाका। और? आशिक सारे के नहीं हुआ है। आज। देख लिया। तो बस पता ही चली कितना तू तीर मारत है। अबे कौनो के नंबर दे, रॉन्ग नंबर उम्बर वाली कक्को। आज देख रे, आज देख। अरे ये सारे कौन है रे? कौन है रे? बहुत तगड़ी बा। एकदम टाइट बा। सही कहा बढ़िया बा। वाह, बात है। केकरे घर का हो? ये वो रउतो बाटे, आओ देतो। पलटू की, पलटू। पलटू पतोहिया का वो नहीं की? हाँ, हाँ, हाँ। बक, सारे हम इधर रहा भाई। नहीं, नहीं, बैठा रहो, बैठा रहो, नहीं तो समझ जाएंगे। आवे दे, आवे दे। अरे ये भौजी बहुत निकाइन रे सारे। बहुत निकाइन। तो भगवती धरे है, अरे, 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 तू जर जा। अंधरा में है तीनों मिले। कचरा बाटे तोहरे आँख तार फूटी बा। अब मैं होश में ना हो भैया। हाँ, तो तार वीडियो, तार दीदियो मस्त लागे हैं, देखा। अब्बा उठा ले चलब। ज्यादा बोला ना, हाँ? अरे, चोटियो के क्या भौजी? भौजी। काटू। हाँ। ई तड़ुआइनिया बहुत बोल दो, टिपे, टिपे। तो बोला ना, बता दे भाई। अरे। ए सारे, छोड़, छोड़ दे रे, छोड़ दे। छोड़। छोड़ सारे। मार बुलंद पर बता दे, चप्पल निकाल। अरे, राधे। नहीं, नहीं, तो ज्यादा बोलत है। मजा। ये का भौजी? अरे। मजा आई का? तू ऐसे होई। अबे चला, पर देखा घर बता। ए, बैठ, बैठ, छिनारा। चल जा। चला भौजी, बाय। अरे, तू नो बाय करा रे। बाय, बाय। बाय। अपना दीदी से बाय बाय कर, बता। अरे, तो ऐसे करब कि दीदी से? बड़का है, बोल। भाई। का रे? मुहे देख के हंसिन भौजी, मुहे सेटिंग है। देखा सारा, भौजी हमें चुम्मा उम्मा दी, का सेटिंग है सारा, का सारे? हैं? हम शांत मारे रहे, हमें देख बहुत शरीफ समझत हैं। और हमें वो तिरछे लखत रहीन, तो उनने कौनो ध्यान ना दे। देखा, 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 बड़े बड़े हार के दावा का है, कितना पानी बताया, बस देख, चला देख लिया। ऊपर गिरे रहे, कुछ ना होत बाबू। हाँ। प्यार हुई है यार। प्यार हुई है, चाहे जो नहीं है बाबू। भौजी हमें चुम्मा दिहिन हो तो जन्म। मौका देख के हंसिन। चुप तो रहो। ए देखा सारा, भौजी हमें चुम्मा दिहिन। ठीक है, ठीक है, दोनों जनी गलत। चुम्मा लेके तीर मार दे तो गलती से गिर गई ऊपर। मारब सारा उजाड़ के भौजी गिरी रही तो जन्म हाँ, जान के गिरी ने। सारे तूने जलन होत बा। अरे दोनों जनी गलत फहमी पड़ा रहा, कोनो दिक्कत ना। ओ, जैसे लागत में नहीं पटा लिए भौजी। अरे सारा कौन पटाई भाई, घर में कौन काहे वाली बात अच्छा, चल भैया सारे। देखा, अब तो हम तो भैया जाते हैं उनके घर पे चक्कर मारब। और वहीं उनके दुआरी वारी पर। बंधन के दिल उल वाला बात, हमारे दिल उल वाला बात ना, हम सीधे पटाए, सटाए, हटाए। अम्मा का हमसे पटी है, भौजी चुम्मा हाँ, मत दिए ठीक, तो। कौनो बात ना। वो तो मान ला, हम तो आज नंबर वन दही दे। चला, अच्छा, तीनों जनी में से देखी त के, हम तो जान ला पटाई दोनों जनी से देखी। पटाए नहीं, प्रारूप देख पर ही पटाए, ऐसे हाँ, बतिया के सामने वीडियो हाँ, चल, सारा चुम्मा दिए ना, अब का चाहिए? कहाँ चुम्मा दी? गलती से होठवा चला गई कि जब हाँ, मौका देख जान ला, इनके अच्छा भैया। इनके देन से बच के इनमें गिर ओ, अच्छा भैया। चुम्मा पाई। तो वो होठवा गिरती ना हमरे, जाने? अरे वो अरे हाँ, निशाना लगावे, निशाना लगावे। गिर गई। ओ, चल चुप रह, अरे तुम्हें जलन होत बा बाबू। हाँ, चल, चल, जलन होत बा ना, देखी चल। चल, तब बाद में जलन जेकरे होए ना पता चले। चल, ठीक है बाबू। चल, चला फिर। तोरे सब ज्यादा हवा मुड़त है, कोनो बात नहीं। हम्मे ना जरूरत बा, जा सारे तुमने लाइन मारा, हम्मे का, हमार तो ये है ना। गोरी फुलझड़ी है।